हमारी चिन्हारी चली गए। भारतेंदु दद्दा आजू आँखी मूँदि लिहिनी। उनके बदे मूँदे आँखी कतहूँ कछु नाहीं। जब माने कहूँ कुछु नाई है, लेकिन पत्नी, महतारी, बच्चन अउ भाइन ते पूछू तू पता चली कि उनकी आँखिन केरे सामने कस ज्वालामुखी धधकती है। इनकी बानी मा मिठास अस कि बोलते खन मोहि लेइन। साहित्य केरी हर विधा मा लिखिनी। हिंदी अउ अवधी दूनों मा लिखिनी। बनी चहे जो ले, मुल अवधी केरे समकालीन साहित्य मा इनते बड़ा रचनाकार कुनु नाई है। भारतेंदु दद्दा माने भल मनई। भल मनई ई तन के कि 10-10 क्वास तक खाली मिली बदी साइकिली ते चले जाती रही। ई हमारी बहुतु पुरानी साथी रही। इनते हमारी पहली भ्यांट युवा रचनाकार मंच केरे आयोजन मा भई रही। हमारी पहली भ्यांट भले इनते मंच पर भई रहे, मुल रहे जमीनी। वा मुलाकाती फेविकोल क्यार जोड़ू बनी गए रहे। हमारी दोस्ती गाढ़ी होती गए और बादी मा यही मा रकत केरी क्रांति आई। ई हमारी जिगरी दोस्त रही। हम अत्ते अभागे हन कि आजू लखनऊ ते दिल्ली केरी कुनियो फ्लाइट केर टिकटुई नाय हाय। उनकी आखिरी मुलाकातु न होई पाई। अवधी मा नेहरू बहुत ही रहे, मुल गांधी यहेन का कहा जाय सकिती है। पद केरे म्यावा बदी बिना कुनियो राजनीति किहे अवधी केरी स्यावा किहनी। यह इनका बड़ा बनाइसी। इनकी यह स्यावा बदी डॉक्टर राम मनोहर लोहिया अवध विश्वविद्यालय और देवीपाटन विश्वविद्यालय मा इनके अवधी साहित्य का पढ़ावा जाई। यह इनके प्रति अवध केरी कृतज्ञता है। सन 83 मा हम इनते जुड़ि गे रहेन, अउ साथ ही साथ शास्त्री करी लागे रहेन। जहाँ तक ध्यानु आवती है कि लाल कुआं मा साथी पढ़ी जाइती रहे। पहिले साल मा बहुतु अच्छे अंको आए रही, मुल दूसरे साल इनका साथु हम न दे पावा। काहे ते कि ई तू अपने घर ते मजबूत रही, मुल हमका जीविका चलावे का रही। दूसरी बात यह रही कि बीए मा संस्कृत हमरे थिर रही। हम वही टाइम मा मिश्रा कोचिंग मा पढ़ावे लागेन। हमारी अउ इनकी साइकिल पूरे लखनऊ मा साथी साथ दुरी। 8वें, 9वें दशक केरे दरमियान लगभग लखनऊ केरे हर कोने केरे साहित्यकार क्यार घरु कांडी डारा गा। गरीबी अस रही कि याक पौड़ी साइकिलु मोहाल रही। मुल वा मुक्तिबोध केरी गरीबी तना गरबीली रही। यही ते अठिलाती चलिती रहे। हवाई चप्पलु बड़ी सान तेरे पहिरावती रही। साइकिल केरे पिडलन केरी रबर प्लास्टिके गायब होई जाई, तू महीनन पिडिल न बदलाई पाई। उनके च्वान असि निकरे नुकीले पिडिल केरी लौह आधार जब तब लहू धार बहाई देती रही, और हम दुनू केरी जोड़ी दोस्ती ते रक्त संबंध तके आई जाती रहे। याक रक्त क्रांति वाली घटना असि हाय कि दद्दा केरे पाँव मा चिन्हारी बनी गई। हम दूनू जने साइकिल ते लड़ी कई अस गिरेन कि बीच सड़क हम दूनू जने द्यार तक उतानी परे रहेन। बहुत द्यार तक उठेन न पाएन। दुकानन ते मनई दौरी का उठाइनी। साइती दद्दा का अस्पतालू ले जाए का परा रहे। हमारी वा चिन्हारी अब चली गई।